का करी, का करी, हमार बच्ची बहुत बीमारी है, कैसे दवाइया कराई भगवान? हमरे लगे रुपया पैसवा नहीं ना, का करी, हम कहाँ से लाई रुपया भगवान? अरे राम हो, हमार बिटियावा लागत है हाथे ना आए हमरे। अब कैसे जाई कर्जवा काढ़े भगवान, अब कैसे जाई कर्जवा काढ़े? कहाँ काढ़ी लाई कर्जवा केहू? एतरी जल्दी हमका रुपया न दे, कहाँ से जाई? जात ही देखो ललका जिज्जी के लगे, अगर होए तो नहीं से मांग। हमार बच्ची, रोवा ना बच्ची, रोवा ना, तूका हम बचाउब, चाहे जैसे बचाई। पहुड़ी रहा, पहुड़ी रहा बच्ची, जात ही कहूँ से कर्जा वर्जा काढ़ के लाऊ, तो वही लागे तूका लाई चलबे बच्ची, हम दवाइया करावे बच्ची, पहुड़ी रहा, अब्बे हम बहुत जल्दी से आवत ही बच्ची। यतरी दियर होइगा, खाना बनाए के लखत ही, अबहीं लौटे नाही, बहिरे निसर जइहें चौराहे पर, त इनके पता न रहे का जानी कहाँ उच्छिन होइ जात है, कौने लुअक का चला जात है, अब झूलत अइहें वही लागे। अरे, अरे वो ललका जिज्जी, ललका जिज्जी, आहो घरा मा, आहो कि नाही ना? दखिनाही का है, काहे रोवत है आखिर? का भवा एका, कहूँ चोटाए वोटाए गए का, कहूँ मारी वारी गए? का है रोवत है? देखी त। अरे दखिनहा बहिनी, आओ या घरा मा ही, का है, काहे रोवत या? अरे ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी, हम तोहरे गोड़े गिरत हई ललका जिज्जी, हमरे बच्ची का बचा लिया ललका जिज्जी, हमार बच्ची बहुत जोर बीमारी है, लागत है हमरे हाथे ना आई है हमार बच्ची। अरे ललका जिज्जी, रुपया का जरूरत बहुत ज्यादा बाटे। अरे बा ललका जिज्जी, हमें रुपया हुए तो तोरे लगा हमका दे दे तू ललका जिज्जी। एक तो यह तोरे लगा आई है, बहुत आशा लगाए के हमार ललका जिज्जी धरे हुई रुपया हमका दे देंगे, हम अपनी बच्ची का दवाइया करा लिया भाई ललका जिज्जी। अब का करी भगवान, ई त दखिनाही हमार गोड़वा पकड़ के रोवत है। हमरे त बड़ा दरिया लागत है। एक दुख देख के मुला का करी, हमरे लगा रुपया नाही ना, नहीं त हम एक रुपया दे दी चाहे जैसे दीत। अब जब बबुआ दे दिया भाई, हमरे लगा पैसा ना, दखिनाही के जियरा टूट जाए। हे भगवान, एके बिटिया का बचायो भगवान, तोहरेन भरोसा है, तोसे हाथ जोड़ के कहत ही भगवान, बचायो एके बिटिया का। रोवा ना दखिनहा बहिनी, रोवा ना, रोवा ना, तोहार बच्ची ठीक हो जइहें दखिनहा बहिनी। एतना जीव ना छोट करा, जीव ना छोट करा, बस इहे तना मनाओ भगवान से कि हमार बच्ची ठीक हो जाए, भगवती माई ठीक कर दिए हमरे बच्ची का। रो ना हो बहिनी, रो ना, तोहार बच्ची ठीक हो जइहें। चला दवाइया कराए लाओ, चला, रो ना हो बहिनी, उठत बताई, खड़ी हुआ। हे ललका जिज्जी, हे ललका जिज्जी, नहकारू ना, रुपया होए तो हमका दे दे, अपनी बच्ची के दवाइया करा ली, हमार बच्ची ठीक हो जइहें, तोहरे लगा जैसन होए वैसन हम रुपया दे देबे। बोला हे मोर ललका जिज्जी, नहकारू ना, हमें रुपया दे दिया ललका जिज्जी, तुसे हाथ जोड़ी ता है ललका जिज्जी। अरे दखिनहा बहिनी, का करी, तोहार दुख हमसे ना देख जाता है, का बताई और हम तुसे, हम तुसे जवाब ना दे पावत ही और हम तुसे का बताई दी, हमरे लगे पैसवा ना है ना दखिनहा बहिनी। अब जतना तू मांगत हो 10,000 रुपया, उतरी हमरे लगा ना है ना, नहीं तो दीत हम, नहकारी तना दखिनहा बहिनी। देखत या हमरे मालिक केतनी दारू पियत है, संझा के पिए, सुबेरे पिए, दोपहरे पिए, उनके मारा मजाल नहीं न चार पैसा हमरे लगे धरा रह जाए। दखिनहा बहिनी, वे बहुत दारू पियत है, यही जान लिया, यही हमरे लगे रुपया पैसा ना है बचा। सारा दिना दिहाड़ी करे, उछिन्नी काटा रतिया के जाए, पी के आए तो घर में तांडव मचाए। यही से हम बहुत हार गए दखिनहा बहिनी, और तुसे का बताई। और जौन धरे रहन 200-250-300 रुपया, कलिया रैया पाक गए रही, काट के फैलाए रहन, वही के लेहन दवाए, वही ट्रैक्टरवा वाले के दे देहन दखिनहा बहिनी, और हम तुसे का बताई, यही से रुपया हमरे लगा ना, नहीं दीत तो है। अच्छा चला, लेकिन बड़की जिज्जी के लगे जरूर हुए, वो देइहें, वे ना करिहें ना हुए, तो चला मांग लावा जाए दू जनी। हम जानत ही ललका जिज्जी कि हमार रुपयवा ना मिले, हमार बच्ची ठीक ना होइहे। हमार बच्ची ठीक ना होइहे। बड़की जिज्जी कहिए हमार रुपयवा नहीं ना, तो हम कहाँ से लाउब रुपयवा ललका जिज्जी? अब का करी? ना रोवा दखिनहा बहिनी, ना रोवा, ना रोवा। चला एक दाँव देखी तो, देखी तो का पता भगवान सोझाइन जाए, बड़की जिज्जी दियबै करे तुम्हें रुपवा, लेकिन जियरा बहिनी से ना छोट करा। दखिनहा बहिनी, इतना छोट कर लेबू तो कैसे दवाइया करबू अपनी बच्ची के तू? चला फिर ललका जिज्जी, चला, चला जल्दी चला ललका जिज्जी, देर ना करा, नहीं तो हमार बच्ची गम्हिराती नहीं है। चला, चला। आवा दखिनहा बहिनी, आवा, आवा, हम चलित है, आवा जल्दी जल्दी, तू पीछे पीछे। हाँ, हाँ, चला ललका जिज्जी, हम आइत है, तू चला जल्दी से। हमार बच्ची ठीक होइ जाए। हे दखिनाही, ई तब लागत है बड़की जिज्जी के बूढ़ा बाटी घरा। वाह, बड़की जिज्जी त गोड़ मींजतिया है, लागत है एनहू के लगे रुपयवा न मिले का, हमें ऐसे लागत है। लाओ चुप्पे से गोहराई, का पता बड़की जिज्जी सुन जइहैं तो सुनिन जइहैं, नहीं तो फिर जान लिया कि आज नाही न्याय एनहू से। अरे ललका जिज्जी, अरे जब अपने नाही ना तो केहू ना साथ दे, जब हमरे लगे रुपया नाही ना तो केहू ना दे। अरे भगवान नहीं पूछते, जब अपने लगे रहे तो दुनिया पूछे, बहिनी तू लइ लिया, लिया बहिनी तू लइ लिया। नाहीं ना तो केहू ना पूछे, लिया लइ लिया। अब का बताई ललका जिज्जी, हमार तो करमवै फूट गवा है। हमरे लगे नाही ना तो हम केसे मांगे जाई, केसे न मांगे जाई। हमार बच्ची हुआँ गभीरातिन होइहैं। का करी, बेचारी दखिनाही के दुख हमसे देख नाहीं जाता है। का करी, का न करी, हम कैसे गोहराई, बड़की जिज्जी बैठी बाटी बूढ़ा के लगा। ऐसा ना होए बुढ़िया वो सुन लिए, बड़की जिज्जी के चार गारी दिए। अरे ए दुलहिन, दुलहिन जानिउ ना, अबहीं किंचा मींजी तो बहिनी, हमार गोड़वा किंचा आराम भवा, नहीं तो बहुत पिरात रहा बहिनी। ऐसे जान परे कि जैसे केहू लाठी लइके तूर तार देहे रहा गोड़वा, एतना पिराए बहिनी। अबहीं तो किंचा तेलवा वेलवा लगा के मींजू बहिनी, तो जाए हमरे किंचा सहारा भय, नहीं तो सही ना जाए, एतना पिराए गोड़वा हमार। हाँ अम्मा, सही कहतिया, मिट गा गोड़वा, अब चला भले मिट गा, ठीक तो होइ गई तू। चलो बूढ़ा भला तू ठीक होइ गई, हम तो कहें राशन पानी लेके तू पहुड़ी औकात महीना का, हमसे तो खूब सेवा करबू, लेकिन चला भला मनाई रहे भगवान से ठीक होइ जातू तू, नहीं तो हमार तो मरबू गत करा देबू बूढ़ा तू, यस यहाओ। लावा गोहराई दखिनाही बड़की जिज्जी का, का जनी शायद बोलबे करें। गोहरावा ललका जिज्जी, बड़की जिज्जी का, देखा काव कहत ही। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे ये बड़की जिज्जी, सुन लिया किंचा भाई। ए बड़की जिज्जी, अरे सुनबू त किंचा, सुना त हरिया लख दिया किंचा भाई। ए ललका दखिनहा का है, हमका बलावे आई है, काव करेगा? देखी त मुला बूढ़ो बाटी, कोनो न कोनो बहाना मार के त जाई। त चाही जाए पाउब, नहीं त अस न जाए पाउब। ए अम्मा, अम्मा, उ का है ना, जमैया रहन खेते, हम कहेन जाई खेतवा देखे, काहे गोरू आरू त ना आवा बाटे गोहुआ मा, नहीं आवे हल्का धौज डारे। अब पाकत गोहूँ बा, मरिया गिरा रहे, जौनी कहीं नहीं है, मरिया तूर तार के बहाए नहीं है। अम्मा, जाई चली जाई देखी आई। किंचा मींजत रहो, तब तोहरे लाग कुदरास, अब तोहरे कुदरास लाग गए। जैसे किंचा कुछ करे कहब हम आपन गोड़ हाथ मींजे का, वैसे तोहरे टहल जोराई जाए। हतार काटा नहीं के। जाओ, देखि आओ। नहीं तो का पता आवे हुआँ गोरुए। जा देखि आओ, तो फिर आवा जल्दी आओ, लेकिन एक घंटा कहूँ बैठ बहिनी दीदी ना करे लागू, झले ना लागू। ठीक है अम्मा, हम जल्दी नहीं आउब, देर ना लगाउब। आ है ललका बहिनी, काहे गोहरावत रहू हमका? आ देखत रहू हमरे बूढ़ा बैठ पहुड़ी यहाँ, जानती है कि जर बूता आथी केहू गोहराई लियत हमका तो। तबो लेकिन तोरे सबके रहाइस ना, कौनी खान बहाना सहाना मार के तब आएन वही लागे। अरे, अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, काव करी? अरे आ तोरे लगे हम बहुत, बहुत जरूरी आई यही। अब ऐसे ना आउब, जल्दी से कहियो तोरे घरे। हम जानत ही तोहर बूढ़ा बहुत गुस्सा थी बड़की जिज्जी, लेकिन काव करी, बड़े मजबूरन आवे के पड़ गवा बड़की जिज्जी। अब तो तोरे हाथ में बा, हमरी बच्ची के बचा लिया बड़की जिज्जी। अगर तोरे लगे 10,000 रुपया हुए तो हमें कहूँ न कहूँ से दे दिया बड़की जिज्जी, चाहे जैसे दे दिया बड़की जिज्जी, हमें दे दिया, हम अपने बच्ची के दवाइया करा ली बड़की जिज्जी। बस और हम कुछ ना मांगत है तुमसे बड़की जिज्जी, रुपया दे दिया बड़की जिज्जी बस। हाँ बड़की जिज्जी, हुए तो नाही न कि मोर बड़की जिज्जी बेचारी बहुत रोवती है, हमार तो गोड़वा पकड़ पकड़ फाट परी बेचारी, का करे। अब एक बिटिया बीमारी है तो का करू बड़की जिज्जी, तोरे लगा हुए तो दिया बड़की जिज्जी, का करबू, नहीं तो बेचारी ठीक न हुए तो का करबू, आखिर ऐसे केहू रोवे जलबलाए तब तो ना देखा देख जात, हमरे लगा ना रही बड़की जिज्जी, नहीं तो तोरे लगा ना आई तो हम कहेन चला देखी तो मंगवा दी बड़की जिज्जी से, हुए तो नहीं लगा। अरे दखिनहा बहिनी, रोवा ना, रोवा ना, रुपयवा तो हइये बा, लेकिन वहाँ बुढ़ियवा वही अपने तकिया के तरा धरे बा बहिनी, का करी, तोहार दुखा देख के तो लागत है ऐसे अब हमहू रोवे लागब बहिनी। ये से तू रोवत या, हमार तोहार दुख हमसे देख ना जाता है दखिनहा बहिनी। और तो का बताई तोसे, बूढ़ा कैसे न कैसे कौनो बहाना मार के कितहुआ से उठाई तो चाहे रुपयवा दी। हाँ बड़की जिज्जी, कौनो उपाया करतू बूढ़ा, जाती आ जाती तो रुपयवा लौतू देतू बड़की जिज्जी। आ जात दखिनाही बेचारी कौनो न कौनो खान दवाइया कराए के ला आवत बड़की जिज्जी। ठीक है ललका बहिनी, जात ही रुपयवा लइके आओ, बूढ़ा का अब्बे कौनो न कौनो बहाना मार के कह दिया भटिया डोल जइहैं, कहूँ केहू के बहाना मार के केहू के लगे भेज देबे, आ तुहका रुपयवा ले अउबे हम देबे। ऐसे दवलिया के अड़वा खड़ी रही हुआ, कहूँ जायू ना बस, नहीं देखे बुढ़िया तो बहुत बोले, कहे आड़े आड़े खड़ी हैं, तब्बे तो मोटकी के बलौबे भई ही। हे अम्मा, अम्मा, गए रहन खेतवा ना, लौटी रहेन, तो वह पुरबहा काकी बलाई ही तुहका। जा तू, चली जा तू, कहीं दुलहिन अपनी बूढ़ा के पठा दिउ, बहुत जरूरी काम है। तो जा तू, चली जा तू, का जानी का करत ना बलाई। हम कहन अम्मा बिहान उहान चले, हमरे बूढ़ा के तबीयत कुछ खराब है, लेकिन कहीं नाही, यही लगता जा पठवा, का जानी कौन काम है अम्मा, वही ताई पुरबहा काकी बलाई। और जा तू, चली जा तू मजे मजे, डंडा वंडा ले ले तू, ना चल पावत हो तू गोड़वा से। और का जानी कवन काम की ताप पूछन तबो नहीं बताई हमका। उछिन्नी परै जा। ओ भतार काटा का करे ता हमका बलावे लागी? कौन भारी पर गए परी जल्दी भीड़ कि हमका बलावे लागी? देखत या गोड़ हाथ पिरात है, कैसे जाई? हम ना जाब, जा कहूँ। चाहे जाहे ता बलावत हुए। का जानी कौन जरूरी उनके फाट परी। यही लगता है। अभी हम सुबेरे चली जाब, आज ना जाब हम कहूँ। अरे अम्मा, अरे अम्मा, का गुस्साती है? अरे जा तू मजे मजे से चली जा तू, जा तू चली जा तू, का जानी का करे ता बलाई पुरबहा काकी है, कहिए कि दुलहिन गई अपने बूढ़ा के पठौबो ना आए भाई। अब कहीं जल्दी पठाई दू बहिनी, एक ता हम कहत ही जा तू चली जा तू मजे मजे, का हो तू? अरे जाबू किंचा गोड़े से टेंगुरा सेंगुरा छूट जे, पिरात है मींजे ही किंचा, अब सही होई गा हुए। अब संजोग फिर मींज देबा माँ, थक जाबू तो। लेकिन नहीं जा, चली जा। अच्छा चला ठीक है, जात ही बस पूछब काहे ता बलाए हैं, जात ही। मार आफत जोते बाटू। न जानी कावन भारी पर गइन के, कि वही ता बलाए लिही हमका। जात ही, पहुड़े रहाई से ना, पहुड़े ना देबू तू हमका। तू देख ना मांग तू पहुड़ा बैठब हमार, किंचा पहुड़ी रहे बुढ़िया। अच्छा हम जात ही, अब बैठी ना रहे ना, इसका चार जनी बला ली बहिनी दीदी करी। जल्दी बाहर बटोर लिहू, चाय वाय बनाए रहू। आइब की जाने हम चाय पी, जानिब ना, और हम धरे ओढ़निया बांध के, पपड़वा आलू एक जन बनाए रहे, वका तल लिहू थोर के। और तल के पापड़ चाय बनाए रहू, अब आई, तो वही लागे चाय पी, पापड़ खाई, जानियो? अरे जा तू बूढ़ा, जा तू जल्दी से, तो तब और न जानी कहे तहार जीव निक से, खाइन मरहा तहार जियरा। जा बूढ़ा, ये सिहा जस हइये यहाँ तू। तोहरे अस त पुरनिया कहूँ देखबै ना आए, न जानी कौने कंटा के लाग गए है हमरी गटई तू। अब आवा बहिनी सब जनी, अब आवा तुहे रुपयवा दई दी, आ लइके जा। देखी ना बहिनी, जा अपनी बच्ची के दवैया करावा। जा, यही त हम अपनी बुढ़िया के भगाइन उठाए के, कि यही तकिया तारा धरे यही रुपयवा, कि जौने जौन आ बुढ़िया चली जा तो लागे रुपयवा मिले, नहीं तो रुपयवा ना मिले। अब बुढ़िया गए, अब रुपया मिल जाए, अब तू लइके जा बच्ची, दवैया करावा अपनी बच्ची के बस। देखतिया बहिनी हमार बुढ़िया कैसे रुपया धरत है, देखतिया तकिया के तरे, जहाँ पहुड़े अपने मुड़ही के तरे रुपया धरे, नहीं तो हम पाई जाई, लई ली, लई जाई, कुछ खरीद के खाई ली, नहीं गुड़ गट्टा लई ली। हमरे जान में हमार बुढ़िया रुपया ना धरत है। ऐसी है, आ जाए लाग तो भुलाई गए, नहीं तो का सथवे लइके जाती है। मुला से ई कहा कि भुलाई गई बचनी, तोरे किस्मतिया में रही ही रुपयवा, नहीं तो का करे कि भुलाई के जाती, वह लइके जाती। यस बूढ़ा हमार बाटी, जतई रुपया बैंक से निकरिया को अपने लगही लगही लेहे रही है, नहीं तो धई दिया घर में गेर के धरा पतोह बिटिया लई लिए। ओए पतोहन की ताय ना धरती। लिया लई जा दखिनहा बहिनी, लिया लई जा अपनी बच्ची के दवैया करावा, लई जा। भगवान से हम तो इहे मनाइता तोहर बच्ची ठीक हो जाती दखिनहा बहिनी, और कुछ नहीं। लई जा बहिनी दवैया करावा, लिया रुपया बाबा। लाओ, लाओ बड़की जिज्जी, लाओ, तू हमरी ताईं हमार भगवान है बड़की जिज्जी, तू भगवान बन के आइ गए रुपया लइके बड़की जिज्जी, और हमार आशा से निराशा होइ गए बड़की जिज्जी कि हमें अब रुपया ना मिले, अब हमें रुपया ना मिले ना हमार बच्ची ठीक ही ना होई है। लेकिन लिया बड़की जिज्जी, तू हमें रुपया दे दो, हमार बच्ची ठीक हो जाए, तू जल्दी रुपया दिया बड़की जिज्जी लाइके, तू घबरायो ना, तहार बूढ़ा जाने ना पइहे, हमार बच्ची ठीक हो जाए, बस हम तुहे रुपया लाइके दे दिया बड़की जिज्जी, जितना कर्जवा लई जात ही। अरे नाही दखिनहा बहिनी, यस ना बोला दखिनहा बहिनी, आखिर तू हमार छोट बहिन यहू, हम तुका अपन छोट बहिन के तरह मानी थी दखिनहा बहिनी। आ तोरे दुखे सुखे हम तुहे न देब, तू हमें न देबू तो की जाए कहाँ मांगे बताओ? अब बुढ़ियन का का करे बा, चार दिन बाद तो चली है भगवान के साथे, तो हम ही तुही का रहे के बा। हम तुका न देब लेब, तू हमका न देब लेबू, तो के कहाँ जाए मांगे? आए लिया लई जा तू बहिनी, दवाई करा अपनी बिटिया के बस। लावा फिर बड़की जिज्जी लावा, हम जाई चल दिया बहिनी, हमें अस्पताल हो जाए के बा बड़की जिज्जी। लिया दखिनहा बहिनी, लई जा रुपयवा तू। जात ही बड़की जिज्जी, गोड़ धरी। खुश रहा दखिनहा बहिनी, खुश रहा, सदा सुहागन रहा, तोहार लड़का बच्चा नीके नीके रहा दखिनहा बहिनी। जा, जा, तोहार बच्ची नीक होइ गई दखिनहा बहिनी, रोवा ना तू। जा, जा हो बहिनी, जा, देर न करा, जा, इहाँ खड़ी होइके लखा न, जा। हाँ, जात ही बड़की जिज्जी। चला ललका जिज्जी, चला चली, नहीं तो उनके बूढ़ा आ जइहैं तो बहुत बोली जइहैं बेचारा। बड़की जिज्जी, चला, रुपया मिल गए बा, चल तू हमरी बच्ची के दवइया करा लावा जात है। चला दखिनहा, चला जल्दी से चली। बेचारी बहुत रोत रही, देख के हमें दरियग लाग गवा, यही से दइ देहन रुपयवा। चाहे बुढ़िया आए तो हमें दो चार डंडा मरबे करे, हम सह लेबे, लेकिन दखिनही बेचारी दुख ना हमसे देख गवा, यही से हम दइ देहन रुपयवा, जाओ। हाँ, नाही तो का करियो। हे भगवान, ओके बिटिया नीक होइ जाए बस।